अरे झिनकू के बप्पा, कहाँ हयो तू, देखाए नाई परत हो? आय, बोलतेउ काहे नाई हो, कहाँ चला गयो? हम खाना दाना बनाए के इंतजार करित बाटी तोहार, आवे अब खाए, आवे अब खाए। नाई बोलत है, यही पे गुस्सवा लागल, कहाँ हयो हो? आय, बोलतेउ काहे नाई भला भे नहीं कहे? यही पे गुस्सवा लागल, यह मना कहाला, जब बोलतेउ नाई तब यह मना कहाला कि अदरक लइके तुहें कूट डारी अदरक की नाई। ऐसा तो जनम कै छुअड़ो, यक्कै जनम में अघवाई दिह्यू। सातो जनम कै छुअड़ो, यक्कै जनम में अघवाई दिह्यू। जब से आयु तू घरे हमरे, मारू तबाही मचाई दिह्यू। सातो जनम कै छुअड़ो, यक्कै जनम में अघवाई दिह्यू। जब से आयु घरे हमरे, मारू तबाही मचाई दिह्यू। आओ दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई हेंगाक लइके जाए। आज हम तुहें बताई था, हम एक जनम में अघवाई दिहन है तुहें। आओ, आओ, आ तार करनिया भरनिया हम कुल बनाई देब दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई हेंगाक लइके जाए यही लागे। का भे बड़की अम्मा, काहे गुस्सा में तनी खड़ी हो, कौनो बात है का? आवे आज ये दहिजरू क पूतन के खटिया निकरन है, भगवती माई हेंगाक लइके जाए, पंसेरऊ के तब इन्हें हम बताइत बाटी। कहत हैं, सातो जनम के छोड़ो, एक्के जनम में अघवाई दिहन। का इन्हें हम दहिजरू क पूत के अघवाई दिहन? आवे आज बतावे नाई, इन्हें आज हम गणासा लइके बारी डालब दहिजरू क पूत के, इनके खटिया निकरे घुनाहू के। भैया, लागत है मामला कुछ गड़बड़ होइ गा है, ज्यादा कुछ बोल गएन का हम? लेकिन जवन बोलेन है तवन तो सहिए बोलेन है। अब सात जनम के कहानी तोहार हम साथ निभाई, यक्के जनम में अघवाई दिहे ही, अब काव हम बताई। अरे सासू जी से झगड़ा, ननदी से रगड़ा, मर्दे के कूट दीही, सातो जनम के छुअड़ो, यक्के जनम में अघवाई दीही। सातो जनम के छुअड़ो, यक्के जनम में अघवाई दीही। ननदी से झगड़ा, सासू जी से रगड़ा, मर्दे के कूट दीही। सातो जनम के छुअड़ो, यक्के जनम में अघवाई दीही। बड़की अम्मा, ये काम कुटही लायक करत बाटा, यही के नाते इन्हें कूटो तबे ये ठीक रहिहैं, ना ये सुधर नाई सकते हैं। मने बताओ, कौनो बात हुआ है तो हम्मे आइ के उल्टा सीधा बोलत हैं, इन्हें जतने कूटो उतने इनके लिए ठीक है। आइ गयो तू, आइ गयो, आइ गयो। तो पंसेरऊ दहिजरू क पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। का हम तुहें यह जनम में अघवाई दिहन है? हाँ? का अघवाई दिहन है? पंसेरऊ, घुनाहू, जौन तू उल्टा सीधा कहत हो हरदम। अरे बड़की अम्मा, नाई जनतिउ, ई मोटकी मोटकी कान का हरदम तुहें कहान है? हाँ? अरे भैया, काहे आगी लगावत है दादा, ते पिटवइबे लपटियान है, कौने जनम के बदला ते हमसे लियत है? शांत रहो। जैसे बड़के बप्पा तुमसे कहे रहन हम कि 10 रुपया हमें दे दो, भूख लाग बा, समोसा खाए, तो तू दिहौ नहीं, यही नाते बड़की अम्मा से कुल बात बताए दीत बाटी। अरे भैया, त 10 के बजाय 20 ले ले, लेकिन तय आग ना लगाओ। तय और सुखवा सारे जहाँ जात है तहाँ मारत है, आग लगाए लगाए मारत हो, बर्बाद कर दियत हो, हमन नास भे नहीं कहे। ई बात एकदम गलत है बनवारी भैया, तू हमरेन के बीच में ना साना करो। गलती तू करबो तो भौजी तुहें लतिहैं, नहीं तो का करिहैं? आई गयो सरऊ, तुहूँ आई गयो, तुहूँ आई गयो ही पेट्रोल छोड़े। भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। देख ले भौजी, तोहरे रहत हमें कैसे उल्टा सीधा कहत हैं। मने हम काव कह दिहन है इन्हें, ये तनिके गरीम भड़क जात हैं हमरिन के ऊपर। हम्मे और कलुआ के तो ये देख के खार खात बाटे। ये लाते बिना दुबरान है भैया, और कुछ नहीं। ये दुइ चार रोज होइ गा है ना, पूरब टोला गइन नाई है, तो इनके देवी जी का दर्शन इन्हें भय नाई है, यही नाते ये बलबलान बाटे। ये लात खाए जइहैं, बस शुद्ध होइ जइहैं, बस शांति से बैठ जइहैं। जैसे देखो झिनकू क अम्मा, कायदे में रहबू तो फायदे में रहबू, जान लियो। यार, आज तू इतनी खूबसूरत लागत हियो कि तुहसे का बताई, जौन मना कहे जौन तू चलो, आज तुहें हम खरीद दीत बाटी। हाँ, लेकिन ई कुल बात ना कहा करो। मस्का लगाम तो तू आगे हइये हयो, मस्का बहुत लगावत हो। बड़की अम्मा, ये मार खाए से बचे के नाते मस्का लगावत हैं। अब बाहरे कहिहैं, वो जब से मोटकी हमरे जिंदगी में आई ही, तब से तबाही मचाए दिहे ही। मने बताओ, बाहरे सबका तुहें मोटकी मोटकी कहान है, धर्म पत्नी नाई कह पउत हैं। या कलुआ क अम्मा कहि दिए, तब उ कुल नाई कहिहैं, मोटकी मोटकी कहत हैं। नहीं, आज हम बड़की अम्मा कूट देती हूँ अच्छे से, तब बहुत नीक रहा। मने सारे कौने जनम के ते बदला लियत है रे, हाँ? पापी सारे, मरबे हम कुटवा के धई डरबे तोन्हे रे। भाग जा सारे, भाग जा, दूनो हमरे घर से भाग जा, भाग जा, देखाए ना पड़े। क्यों कहूँ नहीं जाई सुखे भैया, कल्लू कहूँ नहीं जइहैं घर से। तहार पोल पट्टी खोल दियत हैं, तब तू उन्हें भगावत हो, हैं? और सुनी थे शायद तू ललको से जात हो, मजाक करत हो खूब। हाँ बड़की जिज्जी, काव कही अन्हे, बड़े जन के काव कहे और काव ना कहे। मने ये कुछ देखते नाई कि किया बैठा है, किया नाई बैठा, वही मजाक शुरू कइ दियत बाटे। अब कही ला बड़े जने हुए न काव कहे, लेकिन ये मारे हैं अति कइ दिहे बाटे। हाँ, ऐसे चलते चलत में कबो धूरी बहाई दीहैं, कबो पानी बहाई दीहैं, मने ई कुल इन्हें शोभा दियत है। मारत है गाँव भरे में हमहू के बेइज्जत कराए डारत बाटे जाए। जाओ बड़े जने, तू यह मेर कहा, हम नाई जानत रहन। अरे बहिनी, इनके जवानी चरचरान बाय, यही नाते लात खाए बिना दुबरान है। आज चलो दहिजरू क पूत हो घरे, तब तुम्हें आज हम कांड़ी थोड़ी बेलन में लेके, तब तू सही हुआ बो। यही तो हमें गाना याद आइ गया, कहो तो सुनाई देई। तनिका गौर से देखो, तनिका गौर से देखो, बदल गईल स्टाइल रे दैया, स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे भैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। तनिका गौर से देखो, बदल गईल स्टाइल रे दैया, हो स्टाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया, बेलना पकड़े वाले हाथन में मोबाइल रे दैया। दहिजरू क पूत नहीं के तू कम नाई हो। हम बेलना से नहीं पीटे के बात करी थी कि मोबाइल के बात करी थी? ओ, बड़की अम्मा, गलती होइ गई, गलती होइ गई। बड़के बप्पा, बच्चे चाहो तो बताओ, 10-20 रुपया दियो तो कुछ निवारण करी, नहीं तो आज तो देह में हरदी लगवावे करती तैयार रहो। तैं सारे और सुखवा जहाँ जहाँ रहबे, तहाँ तहाँ हमें कुटवइबे। और देख ललकव आई गई, बिना मतलब के बात करे कत्ती। अरे मजाक करत ही तो मजाक करित हई। झिनकू क अम्मा तू रिसियाव ना यार, तुहें जवन जवन चीज चाही तवन तवन चीज चलो लइ लियो। कोमल कॉस्मेटिक दुकानी चलो, लाली ले ले, लिपस्टिक ले लियो, बहुत बढ़िया बढ़िया सामान लइके आए बाटे। और जवन चुड़िया उड़िया कुल बहुत बढ़िया बढ़िया हार उर लइके आए हैं। चलो जवन तुहें मना कहे तवन लइ लियो। और भानपुर में दुकनिया बाय, यहीं स्टेट बैंकवे के बगलिए बाय, किसान इंटर कॉलेजवा के रोडवे पे। बहुत बढ़िया बढ़िया सामान ला है, जवन जवन तोहार मना कहे तवन तवन चलो लइ लियो। और आज तू बड़ी खूबसूरत लागत हियो। यह कुल कहि के तो तू हमार गुस्सा वरवाए देलो। चलो अच्छा, चलो आज दुकनिया चली कुछ खरीद लियाई, वहीं बैठा हुइहैं यादव जी, चलो उन्हीं के दुकानी पास चलो, खरीदी थे आज तोहार हम भट्ठा बैठवाए देब। चलो हार वार खरीदी थई, फेयर एंड लवली वली, बीबी क्रीम व्रीम कुल खरीद ले, वेलवेट का चूड़ी उड़ी और कुल परसोनी का लिपस्टिक उपिस्टिक लिया बस। चलो, चलो आज तोहार हम भर्ती बनाई थई, चलो। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो, और हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करो, बस्ती कार्टून 706। और कोमल कॉस्मेटिक एंड सौंदर्य का दुकान खुला है किसान इंटर कॉलेज रोड भानपुर पे, तो शॉपिंग करने के लिए आइए और उचित दाम पे सामान ले जाइए। बहुत से आइटम है, लेडीज़ के आइटम है, जितने भी हैं बहुत अच्छे अच्छे हैं। आइए, उचित दाम पे दिया जाएगा। आप सब लोग एक बार सेवा का अवसर दें, आइए और विजिट कीजिए। बहुत बहुत धन्यवाद। लेकिन बस्ती कार्टून 706 के भैया सब्सक्राइब करे ना भुलायो। बहुत बहुत धन्यवाद।